ए दादी, ए, ए, देख, देख दादी, हम कूद कूद नाचित है। ए दादी, हमरे हाथ में का अंगुरी बाटे, का अंगुरी बाटे दादी? अरे दहिजरू के पूत, हमरे मुड़वा में चटिया लाग बाटे, अन्हरानी नाई हयानी हम, जानियो। मने हमारी कुल मजा लै ढारती हो। आवे दियो, आवे दो तोहरे महतारी के, अबे देखत तोहर पिटाई हम लगवाई थे, आवे दियो। ए दादी, मुड़वा में चटिया लागी है, त जौन अखिया के नसिया होत है ना, दिमगवा ज्वाइंट होत है, ज्वाइंट। हम उहे चेक करत रहन दादी, कहूँ तू अन्हराए त नाई गयो। त हमें तुहे लाठी, लाठी तोहर बने के पड़ी हमें। ए त तुहे खातिर लाठी बनवा के लाके देख पड़ी। ए दादी। भागी जा, भागी जा यहाँ से, नहीं जानी जाए। अब तोरे माई के बोलाइबा, आ तोर कचूमर हम बनवाइबा, जैसे चंपा बसंतिया की आज बनाई गा बाटे। ए दादी, अम्मा के हमरे कुछ ना बतायो, हमार मम्मी जान के का करिहैं। दादी हो, जितना चंपा बसंती बुआ का नहीं कचूमर बना, ओसे ढेर तो तोहार बनी गई तोहार। पहले तो करिया तोड़वाइबा किया रही, अब की गई कपार फरुआए आयो। ए दादी, अब जायो ना, उनके लोगन से बाजो ना, नहीं फिर जानी जायो। तू ही मरबू बजाई, कहे पहिले। नाई मानी, ई नाई मानी, ई कोरिया आई, काहे कोरिया ई पन यही करत बाटे? कहाँ है रे चटकीली मटकीली, कहाँ है? आई के अपने पूत का समझाए लेना कि अन्हा बहुत मारब, बहुत मारब दहिजरू क दमाद देख के। ए दादी, बहुत तो हमें घपक घपक मारती रही हो। दादी, अब मारी के देखाओ, तोर करिहइया टेढ़ बाटे, मुड़वा फूट गया बाटे। दादी आओ, जौली उठबो ना, तौली फुर्र से हम भागी जाब दादी, फुर्र से। उठा दादी, उठा, हमें दौड़ाओ दादी, खदियारो, मारो दादी, हमें पकड़ो, हम भागी। एतना तू हमें मारत रही एतना ना कि का बताई तू हमें केतना मारत रही हो। ए, अब पता चलत है मार के का कहत है। हमार मम्मी तुहे नाई मार पाई त का भाई, चंपा बसंती बुआ हमार इच्छा पूरा की, इच्छा। मने ते मनावती रहे रे करिया कुकुरा, ते मनावती रहे कि दादी मारी खाए। रुकी जा, आवे त तोहरे महतारी के, अब्बे देखो, अब्बे देखो तोहारी हम हड्डी पसली एक कराई के बाटा चूरन बनवाई थी है, रुकाओ। का मटकती हौ? हाँ? का तू मटकती हौ? फिर थपने से नहीं ठाड़े रही जाती बाटा तू से। ए मम्मी, मम्मी हो, जानती नहीं हो, दादी कहती रही, आवे जा तोरे अम्मा के, अब्बे देखो तोहार पीठ सरुआई के बाटे। हमारी कौन गलती है मम्मी, जानती हो? हम खाली दादी से हथवा देखा के पूछ लिहन, दादी कई उंगरी बाटे? यही पे हमार दादी हमरे ऊपर चढ़ बैठी। हमें अच्छा खप गरियाए, तुमसे मरुआवे कहती है। कहती है, आवे तो तोरे महतारी के, बस तोहार पिटवाई थी बाटा, भरता बनवाई थी, कचूमर बनवाई थी मम्मी। नहीं रे पतोहिया, अरे ऐसन हम कुछ कहबे नहीं केहेन रे पतोहिया, ऐसन कुछ कहबे नहीं केहेन। मने देखइया, जब घरे का मनई अस बाटे त बहरवा कैसे रही है? ई दहिजरा पुतवा कहती है, हम मम्मी से तुहे मरुआवे चाहत रहन, लेकिन हमारी इच्छा चंपा बुआ, बसंती बुआ पूरा की है। ये हम मरुआवे चाहत रहा तोरे हाथे, हमारी खाई गए नहीं आज हम। या मम्मी, जाड़ी के कसम मम्मी, हम झूठ नहीं बोली थी है। अच्छा, चुपाई मार के चला, ही बैठा चूल्ही के लगे ता, चला। यह बथुआ लेके आए हैं, काट ली, दाल भात बनाए हैं, चोखा रगड़ी थी है, और ये छौंक दीत बाटे, खाई लियो। सियखी ना बघारे, नहीं जान जाए, तोरे लोगन के हम पीट दिया पाए। बहुत नाती पोता आ जौन दादी हैं, मिलके हम कचुआए रहत है। ठीक है मम्मी। परेशान ना हो सासू अम्मा, परेशान ना हो। अब्बा आवत होइहैं, अब्बा मटका के बूढ़ा, मटका जिज्जी, सबे आवत होइहैं, सबे, सबे आवत होइहैं तुमसे माफी मांगे। तू टेंशन ना लियो। चंपा बसंती हमें कमजोर समझे रही, भले तू मार खायू, भले हमें चोटिया लागी, लेकिन उन्हों लोगन के हम नहीं बख्शे हन। फूटा तो जरूर होई माथा वाथा। हम परेशान ही नहीं है यानी, लेकिन पता है तोर बेटउआ, ये बेटउआ तोरी आए के हमें परेशान करत ही रहा। अरे घर के मनई जब ऐसे हैं, तब बाहर के रहबे करिहैं ना। अरे चला चला, तुहार तो लड़कन से नहीं बनती है, तो चंपा बसंती से का बनी? चला अब आज के बाद उन्हन से दूरे रहो, नहीं फिर से बजबू ना तो हम जाबे नहीं तुहे खातिर इंसाफ हियराए। चल रे कोरिया, चल वहाँ बैठ, हाँ, यही का ठाढ़े बाटे। दादी हुए, दादी सही से नाई बोली जाती बाटे, जानियो, तोहरे बाप के पैदा किया ही, तब हम लेके आए हैं अपने घर में, तो हम तुम्हें पैदा किया बाटन। हाँ, मने अगर इनका अहमियत ना होत घर में, तो इन्हें खातिर हम जाते हैं चंपा बसनिया से लड़ाए। हाली हाली मम्मी, उनका लोगन का नौवा तो भुलाई जाती हो। हाँ, धीरे धीरे बोला तो पता ही रहा उनका लोगन का चंपा बसंती ना बाटे, चंपा बसनिया नाई। चली, चली, ऐसन टेढ़ इंसानन का ना नीक का नौवा नाई लेक चाही। हाँ, वरनन तो फिर से हमरे सामने आई है तो हम पटक के मारब। उ तो जिज्जी लोगन के कारण ही रुकी गयन। रुक, यह नाता गयो मम्मी, कहूँ चंपा बसंती बुआ तुहूँ के ना धोई दिया है। हाँ, नहीं तो हमें मालूम बाटे वनका दोनों जनी बहुत गब्बर हैं, मर गई हैं लेकिन पीछे नहीं हटी हैं। तू ही पीछे पीछे हटी होबू, तू ही भागी होबू जान बचाई के। ए बहिनी लोग, भैया लोग, जब बेटवा संग स्वारथ का होते ना है, तो नाती पोता कहाँ से होइहैं? आ एक ठो पतुआ आई, उ तो दिन दहाड़े धमकी देती है, फिर से इंसाफ हेरे हम करती नाई जाई। मने इंसाफ लई जाती है, इंसाफ कई जाती है, इंसाफ मांगी जाती है, इंसाफ हेरे जाती है हम करती हेरे। मने हम तोका कह रहन चुलिया के लगा बैठे का, खाली तोरे बड़ी बड़ी हाके आवती है ना। अगर चुलिया के लगा ते बैठी त हथवा गोड़वा काहे ठंडी रहे? हाँ, स्वेटरवा तो नाई पहिनत हे ते, काहे नाई पहिनते रे? काहे पहिनी हम स्वेटर, काहे पहिनी? हाँ? अच्छा, एक बात बताई दे, ते काहे नाई पहिनबे? हमरे नाई बाटे, हम पुरान स्वेटर ना पहिनब मम्मी, हमार खातिर नया स्वेटर चाहिए यही जाड़ में। हमें ठंडी में नया स्वेटर पहिने का, नया टोपी चाहिए, नया मफलर चाहिए, और दस्तानो चाहिए, मोजो चाहिए, जूतो चाहिए, कुल नया नया चाहिए। हमरे क्लास के लड़का कुल ले चुका बाटे, अब कुल पहिन पहिन आवत है पढ़े, हम पुरान दुरान पहिन के जाई, एक नाते हम बिना स्वेटर के जाइत है। हाँ, लाइके देबू त जाड़ में पहिनब, नाई त जाड़ में ऐसे जाब, और नाई पहिने रहब स्वेटर उइटर, जाड़े लागी त ही लगे राम नाम सत्य है, सुहा हो जाई, सुहा। खाली खाली सियखी भा बाटे, उल्टा कई के टांगी का हम पिछवाड़ा पर मारे, चार सोटा वही लागे सुधरी जाओ। ऊ चाहे जवन तू कहा, हम माने वाला पन से नाई है, यानी जब तक हमें नया चीज नाई देबू, नया स्वेटर नाई लाके देबू, तब तक हम पढ़े जाबे नाई करब। लिया। या चटकीला बहिनी, चटकीला बहिनी, हाँ देखा तू खातिर का लइके आ बाटेन। वैसे चाची, ज्यादा चोट वोट तो नाई लागे बाटे? अरे चाची, जानत ही हमार नंदिया मन बड़ी है, त कवन जरूरी है उनन के मुँहे लागे के? देख लियो हाल, आज तुरुआ उरुआ के बैठी है, मूड़ उड़ फरुआई का करिया मर हुआ तुरुआई का। हे जीजी लोगे, तोहरे लोगन के ना हम सकल नहीं देखे चाहित, सकल। अपने घर मा सांप पाले ही, नागिन पाले ही, इतनी बिसैली बिसैली, इतना विष भरा उन्हन के अंदरवा, अब आई हम मीठा खवावे जहर भरी का हमन के शरीरी मा। हाँ रे पतोहिया सही कहे, जवन मुनि राम का पतोह है तवन शक्कर बाटती चलती हैं, और जवन मुनि राम का बिटिया है तवन जहरी नमक बाटत चलती हैं। हे चाची, जवन नमकवा हुअत है, उहो खाही में काम आवत है, जवन शक्करवा हुअत है, उहो खाही में काम आवत है। ज्यादा मीठा होइ जाती है, तब मनई नहीं खा पावती, ज्यादा नमक होइ जाती है खाना में, तब मनई नहीं खा पावती। त चाची, कमवा त दूनो आवत है ना, यही के नाते चंपा बसंती हमन के नंद हुए, काहे कि बिना चीनी और बिना शक्कर के हमरे घर में नहीं नुबके वाला है। आहा हा, बतिया देखा, नेताइन के बतिया देखा, कितनी बड़ी बड़ी हाकती हैं। जैसे इनका नंदिया नीक काम करती हैं, नीक। मारी काम में सुताई हैं, बुढ़ापा मार करिया तुरवाई दी हैं। बोलाइब, पुलिस बोलाइब। अब घर भरे का जेली में डलवाई के ना चक्की पिसवाइन तक कहे काऊ कहे रही चटकीली के बुढ़िया। चाची, हलतिया तोहार ठीक बाटे? ये चाची, सही में हमारे नंद बहुत मन बड़े हैं, उनके लगन के मुँह ही न लाग। लियाओ, ये नहु आई गई। अरे, कम से कम इनरे त लइके आई हैं कुछ, चाहे गोझिया लावे, चाहे गुलगुला लावे। या घुघुट्टा है त छुच्छा हाथे आई गई, झुलावत झुलावत हाथे। मने तू काहे खाती आई हो हमरे घर, तू काहे खाती आई हो? हे जीजी, देखा कान खोल के हमार बात सुनो, तोहरे लोग चाहे जौने मकसद से आई हो, हम माफ नाई करे वाले हन, तोहरे नंद का तो नाई करे वाले हन, सबका सीधी बात है। आ आपन गोझिया गुलगुला जवन बाटा लइके जाओ यहाँ से, जानियो। नाही, नाही मम्मी, गोझिया गुलगुला नाही बाटा, खाली गोझिया है, और त और हऊ जवन बाटा केसर वेसर डाल के बना रसमलाई हुए मम्मी। या मम्मी, दादी का तुहे नाही खाए के बाटा, लेकिन हम्मे खाए के बाटा, बड़ा दिन होई गया रसमलाई नाही खाए हैं यानी। ठीक है, जब तोहरे लगन के नाई चाही, कौनो बात ही नाई। ए चटकीला बहिनी, ए चच्ची, जानत बाटू ना हमरे घर मा खाची भरी लड़िके हईन। अरे उन्हन के कि एक ठो का आधा आधा नाई आई, के पाई के पइबे ना करी। हमरा लड़िके ही ले जाए सबका दे दीत बाटे। अब जब तोहरे लोग नाई लेबू, त कौनो बतिये नाई, राजदा थोड़ी ना हुआई देबो। हे मम्मी, कही त बाटा हम खाए खाए, हम खाए खाए। अगर तू बड़की मम्मी से नाई मांगते हमें दिहू, ललका काकी से नाई मांगते दिहू ना, त जानी जाए खरीद के लावे के पड़ी तुम्हें, खरीद के, नाई त मांग लिया सीधे तौर पे। जिज्जी लोगन का मालूम है कि हमरे घर में एक ठो चटोरी लड़का बाटा है, तब जानबूझ के देखावत लेके आई हैं। अरे इनका लोगन का मुंह ढक के लेके आवे के चाहिए ना, कौनो चीज अगर लेके अइबो की है तो। हे नहीं तो, ए जिज्जी लोग, जानबूझ के यस कियो, जानत ही हमार बेटा हुआ चटोर बाटे। हाँ, जतने चाटे के पाई वतने एकर कम रहत बाटे। तोरे लोग जानबूझ के ऐसन के आयु। का किया है हमरे चटकीला बहिनी? हाँ, हमार चटकीला बहिनी, मने हमरे का गलत किया बाटन दादा? कुछ नहीं जीजी, कुछ नहीं, तोहरे लोग का गलत करती हो? गलत तो तोहरे हुए जौन बूढ़ा आई हुआ करती हैं, अपने बिटिया मन के राखे आई ही नैहरवा में, नहीं भेजती हैं ससुरारी। लेकिन बड़की जीजी कान खोल के एक बात सुन लियो, तोहरे घर वाले का नुकसान हुई, तोहरे लोग नाहीं कुछ बोलबो, लेकिन बहरवा के मनइवन के नुकसान होई ना जीजी, त बहरवा के मनइवा तोहरे नंद के बक्से वाले नाहीं हैं, याद ही रख्यो। हमहू मौका ढूढ़ब, ढूढ़ब मौका। अगर केहू से अउर झगड़ा किही, अब उ मारे के तना त हमरा आई पीछे सोटा लइके, लाठी लइके, उनका लोगन से बदला लियबे। दुश्मनी उश्मनी करे में कुछ रह नाहीं गा बाटे। ऐसे जैसे तोहरे लोगन का समझाई के वैसे जाके अब अपने नंदो के समझइबे। आ समझ में आई उनके हमार बतिया त आई, नहीं के भाड़ में जइहें, कौन कही ये हमार सगी सदरी। नहीं त का मई भा हुए, हाँ, मटका मई भा हुए। जानबूझ के हमन का खुश करे के नाते तू ऐसा बोलत हो तबिलऊ, मटका धुनकियो, हऊ दियो भैंसियो, जानबूझ के बोलती हऊ। अंदरवे अंदर तू तो गहा गच होबो कि हमार नंदिया युद्ध जीत लिया, युद्ध। हाँ, महाभारत कई का जीत आई है। राम, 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 बूढ़ा टूढ़ा, ई कुल का बोलती हो, हाँ? मने कहूँ गई का नहीं दिमाग में चटिया लग गई तोहरे दादा, ऐसन ऐसन तू बात बोलती हो। ए हमारी जवानी बाटी चच्ची, तू नीक तो है, लेकिन तोहार जबान कड़ुआ बाटे। वैसे सबक तो तुहे मिली गए होई। अब हमरे घरे जल्दी देखाई ना पड़े तू। चटकीला बहिनी, तू जब चाहो तब आ सकती हो, लेकिन इन्हें कह दो अइहे ना, नहीं कि हमार नंदिया जानती हो, तनी घरी में नखरा देखावे लगती है। मतलब कि तोहरे आ हमें रुआ के आए कि तोरे घरे ना आइब। जब तक मुनि राम जिंदा है तब तक आइब। हाँ, जब मुनि राम मर जइहें तब नाई आइब, बस नाई आइब। रसरी जरी जाए बली ना जाए, उहे वाली है। मने इतना मार खाए बुढ़ऊ टुढ़ऊ, अबहिना ना तोहरे किया है ठिकाने पर हो, अबहिना हमरे बुढ़वा के पीछा करबू, हैं? अरे तो अब की हमार नंदिया मारे रही ना, अब की हम हमार बुढ़िया मिलकर मारब तुम्हें, धोए डारब धोए। हाँ, बहुत तू गुस्सा लगवावती हो, सही में हमार नंदिया मार के तुम्हें नीक किया है, नीक। रहे दे, रहे, मुँह ना बावा या चटकीला, मुँह ना बावा। उ है ना, ऐसन बात ही हमरे घर मा कि दखिनाही हमन के ऊपर गुस्सा बाटी। अब ओकरे गुस्सवा का शिकार तोरे लोग बनी गई। वैसे गुस्सा हमन के ऊपर बाटी, सामत आवे वाला बाटे, बस घर हमन के पहुँचाई दिया। ये जीजी, तोहरे घर का लीला तोहरा ही लोग जाने बूझ पाइबू। के केसे गुस्सान है, के केसे रिसियान है, के केकर दुश्मन है, तोहरे घर में ना सौ मेर के मनई हिन, एकदम चिड़िया घर, चिड़िया घर बनाई गई अपने घरा का। सही कहू चटकीला बहिनी, अरे हमार घर चिड़िया घर खाली नाई हुए, घारी हुए घारी। और हाँ चच्ची, हमरे नंद से बच के रहा, नहीं कि अब की तुम्हें और विधवा के मारी। हाँ? छोटी, ओ छोटी, छोटी, कहाँ है तू छोटी? इधर आ। ओ मेरी छोटी प्यारी बहन, किधर है तुम? अरे यहाँ आ, यहाँ, तुझे कुछ दिखाना है, बहुत इम्पोर्टेंट है, इधर आ ना। इधर आ रे छोटी, ओ छोटी, कहाँ पे है तू? इधर आ। कहाँ रहन, कहाँ? अरे घर वालेन का खुश करे खातिर खाना बनावती रहन, अउर कहाँ रहन रे दीदी? ए दीदी, जानती बाटियो, अगर तुहैं हम चाह एक कप लाई के दीत है, त एके मतलब ई ना हम तोहार नौकरानी होई, अब तू रेट कई का हम बलावती बाटियो। दीदी हो, जब से तू सोन परउआ आए बाटियो ना बम्बई से, तब से तू भुलाई गई, भुलाई कि तू मुंबई के रहे वाली हो, मुंबई का है। रे, अब टेकई का बलावती हाउ। लागत है सोन परउआ के पानी लगत तुहैं पानी। हाँ, परछाही पड़ गया गौवा के तोरे ऊपर, रे टेक करे वाला। नाई के पहिले ऐसा नाई बोलती रही हो। अच्छा रे छोटी, तू मुझे सिखा रही है, तुझे भी तो पानी यहाँ का लगा है, तू भी तो बाटी बाटी करके बात कर रही है। आवत बाटी, खात बाटी, पियत बाटी। हाँ त का भाई, अब गाँव वालन के संगरी रहित बाटा, घर वालन के संगरी रहित बाटा, त दीदी रे कैसन हम बोलबै? इहे मेर का त बोलबै। अब तोका परेशानी होत है कहानी का? अच्छा, जब मैं तुझे रे रे करके बुला रही थी, तो तुझे नहीं परेशानी हो रही थी? अच्छा चल, झगड़ा हमें नहीं करना है। इधर आ, इधर आ, मुझे तुझे कुछ इम्पोर्टेंट दिखाना है। आ जा, तेरा दिल खुश हो जाएगा। ले पहिले चाह ढकोल ले, चाह पी ले। जानती बाटे, यही चाह खरती, ई चाह खरती आज हम तीनों चारों मिलन में झगड़ा कराई दिहा बाटेनी, दखिनहिया के रिसुआई दिहा बाटेनी। त अबे त लागत है रे दीदी कि हमरे सौतन होई दखिनहिया के। हम्मे त अब आवे लाग बाटे सोन परउआ में मजा। ए दीदी, कबो कबो हमार जियरा कहती है ना जावा जाए यहाँ से। शादी बदी का बाटेन हमरे यहीं। बम्बई जाके मिली का हमनी के? अच्छा, मुंबई में क्या मिलेगा? अच्छा तो ये बता, इस गांव में क्या मिल रहा है? सिवाय मार, गारी और दुत्कार के यहाँ पर मिल क्या रहा है तुझे और मुझे? वहाँ पर जाएंगे तो ऐश करेंगे, ऐश। जो हमारा मकसद था वो पूरा हो गया है पूरा, बस एक को छोड़ के। कुल चोराई लिहे, कुल सोनवा चोराई लिहे मोटकी ललकी दखिनहिया का, बुढ़िया का। सही में रे दीदी, चोराई लिहे? तुम मुझे कमजोर समझी थी? मुझे कमजोर मत समझो छोटी, मैं भी हूँ तीस मार खा। नाही, नाही रे दीदी, तोका कमजोर नाही समझे हन। अरे ते कमीनी होस, कमीनी, शैतान बाटे। जौन बुढ़िया कहती हरजाई बाटे ते हरजाई। अरे हमारी दीदी, अब का बताई, तुअरी ई बात सुनि के कि ते कमजोरी ना है, चोराए लाए सोनवा, हमारे दिल गदगद होई गए। तू मुझे अभी गाली दे रही थी ना छोटी, गाली दे रही थी ना? ये हमार दीदी तहूँ है, ये मने हमरे तारीफी के ते गारी समझ के बैठी बाटे। दीदी रे, हम तो तोर तारीफी करते रहन, तारीफी। हमार दीदी लाखों में एक है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। लेकिन ते 1000 में ना है, ते कड़ुअर में बाटे, कड़ुअर में। तोरे गेतना चुअरी मेहरारू बिटिहनी हम त कहूँ देखे ना रहन बहिनी। हाँ, नाही तो। वैसे ही कुल हटा दे दीदी। देखी, देखी का ते चोराए के लइके आया, खोल के बैगवा देखा। हाँ रुक, दिखा रही हूँ तेरे को। अरे छोटी, ऐसा ऐसा सामान चुरा कर लाई हूँ इनका ना, सब सोने से बना है, सब सोने से, वो भी 22 कैरेट सोने से बना है इनका सारा सामान। अरे हम माला माल हो जाएंगे। ये सब दिखने में फटीचर दिख रहे थे, है नहीं, इनके पास बहुत पैसा था, बहुत पैसा। ऐसे ही नहीं, 25 बीघा, 30 बीघा खेत है इनके पास। बस इस मिट्टी वाले घर में रहते हैं। इतना इतना माल होने के बाद भी, दौलत होने के बाद भी ये घर नहीं बनवा पा रहे हैं एक अच्छा वाला। क्या देख रही है छोटी, क्या देख रही है? सब सोने का है, कोई भी डुप्लीकेट नहीं है, ओरिजिनल है, ओरिजिनल। उ त हमहू के बिलगात है रे दीदी, कुल ओरिजिनल हुआ, लेकिन दीदी अनहरे अतना कुल सोना रखे रही ने। आय रे दीदी। अरे तो तुझे पता नहीं, चंपवा बसंतिया का भी मैं चुरा लाई हूँ। जब इनका चुराई हूँ तो उनका क्यों नहीं? वो हमें कम सता रही थी। ये दीदी, बुढ़िया कहत है जाए के वृद्धा आश्रम, तनी भर मजे मजे बोल, बुढ़िया के जाए से पहिले वृद्धा आश्रम स्टाम्प पेपरवा पे ना ओकर स्टाम्प चढ़वाई लिया जाए। चल, तनी भर साइन वाइन करवाई के और अंगूठा रखवा लिया जाए। 2-4 बीघा, दो चार जवन बाटा है, खेतवो लइ लिया जावा जाए, अपने नामे कराई लिया जावा जाए। ठीक बाटे रे दीदी, एक बेरी अपने नामे होई गई ना, तो इनके लोग कुछ नहीं बिगाड़ पइहैं, कुछ नहीं, चाहे पुलिस थाना करे, चाहे जवनी मना तवनी करे। और हाँ, हालिस बंद कर, हालिस बंद कर, कौनो देखई ना। ई बैगवा त तुअर होई ना, वनन के बैगवा रही त छोल ली है वन रे। अरे बाप रे बाप, एक ठो सुइया पहचान जाती कि हमारे हुआ। तू टेंशन मत ली, ये बैग मेरा है, नया लेकर आई हूँ, नया। हाँ, तो अब चल फटाक से बंद कर, बंद, नहीं ते जानत नहीं देवरियो कान हुआ ते बाटा है। हे दीदी, अब जाई ती बाटे हम बुढ़िया के बहकावे फुसलावे, काहे कि जहर का बीज त बोई दिया है, तनिक भर बुढ़वा के फुसलावे मन तहू मदद करी। जाने, अगर वैसे ना बहकाए फुसलाए ना, त कई लिया जावा जाए बीरेंद्र के किडनैपिंग, अब कई दिया जावा जाए बीरेंद्र के बेहोश, ओके बाद कई दिया जावा जाए कि डॉक्टरी के पेपर हुआ, ई साइन करा, अंगूठा रखा। अब गलती से उनके लोगन का पता नहीं चली कि हमरे उनके जमीनिया जायदाद हड़प लिया बाटे। प्लान तो तेरा अच्छा है, चल देखते हैं काम करता है या नहीं। जा, जा, तू काम पे लग जा। ठीक है रे दीदी, जाइते बाटा। I love you. Bye bye दीदी, बाय बाय। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, वो मोटकी ललकी दखिनहिया और वो बुढ़िया और वो नंदिया मेरी जो चंपवा बसंतिया है, ये सब मिलके हमें बहुत सता रही थी, बहुत ज़्यादा। इन सबको मालूम ही नहीं कि हम लोग कम नहीं हैं, कम नहीं हैं। अरे, इसका मतलब ये भी नहीं कि हम ज़्यादा हैं। बहनी लोग, भैया लोग, हमको ये कम में आंक रही थी। अब पता चलेगा कि आखिर हम मूली थे किस खेत के। ये मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, तुअरी जौन चलिया चलत है काम करी ना, करी काम नहीं, का पता लागा वह खाना तोरे थोबड़ा पर हमार दखिनाही पतोहिया फेंक दिया है। हाँ मोटको, आँख वाँख फूट जाई, जानी जाए, तरकारी के मसाला पहुँच जाई आँखी में तो। ए, जब होत है तब सब तोहरे आँखिया टारगेट करत है मोटका ना। तू जल्दिया चश्मा लगवइबू अपने आँखी में, देख लिया चाहे। जौन हमें कहती रहती है बूढ़ा ढक्कन, बूढ़ा ढक्कन, बैटरी, ओके बाद तुहें लड़के चिढ़ैया बैटरी, बैटरी कही काए। टेंशन नोट हमार सासू अम्मा, आज अपने दखिनाही का मनाई का मन भा नहीं तो जानी। हाँ, देखी थे हमहू कैसे मनइबू तू अपने देवरानी का। ए, चला, चला, बहरियन तका, हमें ना तका, हमें घूरे लागत ही हम, त रिस ही लागत ही, मना कहते चप्पल निकाल के मारी बुबुन फूटी जाए। ऐसा ही तोरे रिसियो लागत है बहुत सासू अम्मा। देखियो, तनी तनिक रिसिया कंट्रोल किहो अपने, नहीं तो मिर्च वाला ना तरकारी बना खवाई देबे तुहें। हाँ, कंट्रोल में आ जाई रिस तहारी। हे गुड़िया, गुड़िया हो, काहे जाए के प्लानिंग किया है? ना जाओ गुड़िया, जब तू रहती हो ना, तब बड़ा नीक लागत है। कहाँ निका है? तू यतनी सुन्नर है, यतनी सुन्नर है, बबलू तो बाजी मारी गए हैं, लेकिन बबलू के देख लीते तो हमारे आँख फुटत बाटे। उनका बात हमार बर्दाश्त नहीं होती है, जहर वाला बात करत हैं, जहर उगलत है अपने मुँह से। समझाई लिहा बबलू का। बबलू जी जहरवा उगलत हैं, त बबलू जी से जाके कहा, हमसे काहे कहत बाटे हो? हाँ, नहीं तो तू कम्मा पानी में ना आया, मानित है, मानित है, हम कुल जानित है। तू हमरे ऊपर चांस मारत हो, लाइन मारत हो ना। अब्बा जा हम चाची से कहे ना, चाची पकड़ तोहार कान उखाड़ लिहैं, जान जाया। अरे दादा, दादा, यतनी सुन्नर हौ, त तुहें देख के मर्दन का दिल जवन हुआ त फिसल ही नाई जाई, तोरे कदम में गिरी नाई जाई। हे दलिद्दरी, हे, चल हे कुकुरा, हरिया ना, ए रे ना रे दलिद्दरवा, चल हे हरिया निया कंतु तुरा। दहिजरू के पूती नहीं तय। अबहिन तीन तीन मेहरारू है कमी है, चौथी मेहरारू खोजत प्लानिंग करती हैं। मार दे बब्बा उखरी पर बउ जानी जाया। तकैया देखा, तकैया देखा, टुकुर टुकुर तारी आँख हम फोड़ देबै, जानी जाया। गुड़िया बहिनी पे अगर गंदी निगाह रख्या तो, हाँ नहीं तो। ये अम्मा, जैसे रिश्तेदार होते हैं वैसे हम बतियाते रहेन, जानियो। अब तोहरे लोगन का गलत सोचिए बाटे, तो अम्मा हम का कह सकित बाटे? हरुआ खाती तुहू, भौजाई, बहिनिये हमार, बाप, भाई, सब जने हमरे पे सक्कात हो, सक्कात हो कि सबसे छिछोरा मर्द है हम ही घरा में। हाँ, जब कुल जगहिया छिछोरपन करबा बेटा, हाँ, कुल जगहिया मेहरईपन करबा, तब काहे न मनई कही, काहे न समझी? लतखुअर दहिजरा के पूत। आगी लगाई जाए, बोलबवे बेकार बाटे। लियाओ, ए मोटका भौजी, लियाओ। आई गई तोहारी शहजादी, आई गई। ए माँ, दखिनहा, देखा तोहारी फेवरेट खाना बनाया है, तोहारी फेवरेट। दखिनहा, खाबो कि नहीं? नहीं खाबै। ए जीजी, एमा कोनो पूछे वाली बात ही नहीं है, तुमरे दुश्मन से गई गुजरी हो जीजी। मने तू हमरे पीठी के पीछे गए रही, ओकरे हाथे के बनल चाह पिया, मछरी खाए, बिरयानी खाए, ये तोहरे लोगन के नहीं कुछ मिला तीरा खाए पिए के, आय? आगी लगाई जाए। ए हमारी देउरानी, हमारी का बताई, हमारी करेजे का टुकड़ा। ए हमार जीजी, तोरे करेजे का टुकड़ा नहीं हुई, तोहारी ना हम सासत बनी के हन सासत, आ तू हमें अपने आप से दूर करे चाहती हो, जैसे नंदियन का करे चाहती हो। तू चाहती हो छोड़ छाड़ी के घरवरा हम चली जाई, तो ठीक है जीजी, जाई थी है हम। अरे तो इतने आसानी से तुम्हें हम जाए नहीं देबे दखिनहा। कहाँ है ओ ललका? ओ ललका, कहाँ है? पकड़ा तो इन्हें अच्छे से, पकड़ा तो, कसी के पकड़े। ललका जीजी, हम तुमसे कही के कान खोल के हमार बात सुनी लियो। हमें छोड़ दियो, नहीं जान जाई तुम पटक के भागब, बड़की जीजी पटक के भागब। हाँ, जब आती हमरे सेल्फ रिस्पेक्ट पे आई जाई। देखा ही है, इतनी ये सेल्फिश होई गया है कि सेल्फ रिस्पेक्ट का बात इनके आवेला कान कहाँ दादा। ए हमार दखिनहा, मान ली थी हमरे चहिया पिए रहन, लेकिन हमरा पैसा दिए रहन। मान ली हमरे दुकानी खरीद के पियन, अब चाहे वो दुश्मनी रही, चाहे दोस्ती रही, जैसे नहीं लेना देना, हमरे दुकानदार के पैसा दे के पिए हम। हमार दखिनही नीक बाटी जीजी, समझदार बाटी, बस तोरे लोग प्यार से समझावत ही नहीं हो, नहीं तो हमार दखिनही अबलिक तक खाए पिए लगती। मस्का नहीं लागी हमरे ललका जीजी, मस्का जाई कहीं ना, वही छोटकनी और बड़कनी के लगावा दोनों बहिनियन के। हमरे मस्का लगाए पइहन, इनका लगन के लागत हम उल्लू बनाए पइहन उल्लू। हे दीदी, मान जा हमार दखिनहा दीदी, मान जाओ। बड़की दीदी का दखिनहा दीदी, और ते और ललका दीदी का दखिनहा दीदी। नहीं गलतिया रहा, गलतिया तो ही छोटकनी के रहा, फंसावे चाहते रही जाली मा। हेलो, हेलो, आ करो, आ करो, हे दखिनहा, आ करो, आ करो, खोला मुहा, खोला हो, खवाई दी खवावा। वाह, जैसा लड़िका हुआ दखिनहिया, लड़िका कीनी का मुँह में खनवा ठूसती हैं। भौजाई हुआ हमार दुश्मनऊ, या दुश्मनऊ हमन के खाना दियती ना, या थरियम के हमरे खाई ली, अब ओकरे मुँह तक निवाला लइके जाती बाटी। ए दखिनहिया, खाए नहीं लेते, मस्तियाने बाटे कानी करिए, खाए नहीं लेते, अम्मा कहती हैं तब, भौजी कहती हैं तब। खाई लो, खाई लो, ए दखिना, हमार मेहरारू, हमार पत्नी, हमार अर्धांगिनी, हमारी धनिया, खाई लो, खाई लो, चुपाई मारी के खाई लो, भौजाई मनावती हैं तब। मुँह हमार, पेट हमार, हम नाई खाब त कौनो जबरदस्ती बाटे? अउरी हाँ बुढ़ऊ टुढ़ऊ, वहीं अपने बेटवा के, अपने दोनों नइकिन पतोहियन के लइके सियावो। अउरी जीजी तोहरा दोनों जनी जा, कोनरे दोनों मिलन के सियावो। जानियो, आज हम खाबी नाई खाबे, त नाई खाबे, चाहे हमार फेवरेट रहे, चाहे ना। ए दखिनाही, तोर फेवरेट जानत है, छोला बनाए हन, पूड़ी बनाए हन, खीर बनाए हन, खाई ले, खाई ले, इतना काहे नखरा देखावत है? जब नखरा देखाई था, तो नखरवे सही। रही। ले ललका जिज्जी का समारा, हम तो चलेन। जब तक हम नाई चाहब, तब तक हम सामने वालन का माफ नाई करब जीजी। तू कहो, चाहे जे आई जाए, चाहे केहू के बाप आई जाए, हम नाई माफ करब त नाई माफ करब, मानब त बिल्कुल नाई। ए, जा वहीं लइका उन्हन के सियावो, ऐसी की तैसी सबका। हाँ, तेरी बातों में ऐसा उलझा जिया, बैठे ही बैठे मैंने दिल दे दिया। तेरी बातों में ऐसा उलझा जिया, दखिनाही, बैठे ही बैठे मैंने दिल खो दिया। बिरंदार। मने हमार कनवा बाजत है का बहिनी? अइसन लागत है जैसे हमरे पिछवा से केहू गोहरावत आवत बाटे। बहम हुआ, बहम, हाँ, बहम हुआ। हाँ, लाल घूंघट वाली, अपना नाम तो बता दे। बिरंदार। लागत है बहिनी लोग, भैया लोग, इही घरा मा, इही टूटल हवे घरा मा भूत बाटे, भूत। हमरे खयाली बरम वरम बाटे नहीं, इही खबीस बाटे नहीं, हाँ, खबीस बाटे नहीं मा। भागे के परी हम यहाँ से, भागे के परी, नाई त आज त राम नाम सत्य है, होई जाई हमारी यही दरिये। ओ बिरंदार। अरे हमार मैया हो मैया, अरे हमार अम्मा कहाँ है रूपमती? ए गंगाराम का बिटिया, कहाँ बाटे हो? अरे दादा हो दादा, आज त हम गयन काम से, हम पुकारत ही हमन कि हमरे पीछे पड़ी गई है पीछे। कहूँ मुँह फारे वाली ना चुड़ैलिया हुए, मुँह हमारे फाड़ दे दादा। या बहिनी लोग, भैया लोग, हाथ पे हाथ धई का बैठे, कुछ हुए हुए वाला नाई बाटे। हम्मे सरपट्टे भागे के परी, सरपट्टे। ऐसन मेर का भागे के परी, ऐसन मेर का भागे के परी कि चुड़ैलिया हमारी लुंगी ना पकड़ पावे, हम्मे पकड़े के त दूर की बात बाटे। हे नाही ताओ। बिरंदार, ओ बिरंदार, पीछे देखो बिरंदार, देखो बिरंदर, मैं सुन्नर हूँ, मैं ब्यूटीफुल हूँ बिरंदर, खूबसूरत हूँ। अरे दादा, दादा, लागत है त बदसूरत ही बाटे, बदसूरत ही। तबे तो ऐसा पूछत है हमसे। हाँ, अब हम तुहें कहबे तू खूबसूरत ही बाटी, सुन्नर बाटी, बस हमें मार देबू, मारी। ए चुड़ैल का नानी, कही त बाटा हमरे घर में तुमसे बड़ी बड़ी चुड़ैल बाटी, तुमसे डराए वाला नाई है ना हम, हाँ, नाई डराए वाला है। अरे तो तुम्हें डर नहीं लग रहा है बिरेंदर? तो पीछे देखो, देखो बिरेंदर, मैं खूबसूरत हूँ, मैं सुनर हूँ। हमार मर्जी, हमारी आँख हुए, हम चाहे पीछे ताकी और चाहे ना ताकी। हाँ, केहू के पिछवाड़ा में भूत नाई बाटा कि हम जौनी वर नाई ताके चाहिए तो हमें तकुआई दिया, हम नाई ताके चाहिए पीछे, त नाई ताकब, जानियो। बहुत तू आजकल बिरेंदर जी वही घुघटाही के प्यार में बौरान बाटे हो। हमन का बियाह के लाए हो का तमाशा देखे खातिर? तमाशा नाही, ये बिरेंदर जी, मानी थी है तुम्हें चोट लाग होई, कसकई लाग होई, बेहोश करे खातिर हमार दीदी मारे रही त कसके मारे होई है। बिरेंदर जी, हम तुम्हें कहित बाटे, एक बेरी आप जौन सैनिया करवावे के बाटे स्टम्प पेपरवा पे, सैनिया करवाइली, आ तोहरे माई दादा से खेतवा कुछ अपने नामे करवाइली। ओके बाद जेवर गहना लइका तुहा लइका हमरे फरार होइ जा, फरार। तनिक भर तुहे कष्ट होई, लेकिन एतना मान्या जी रहो। हाँ, दौलत जवन एतना कुल हमनी का मिलत बाटे। काका, काका, अरे हमार दादा, दादा, का करत हो तोरे लोग काका सथवा? का करती हो? अरे हमारी मैया हो। रुकी जाओ, रुकी जा, बलाई थी हम दखिना काकी का। दादी के बलाई थी, बड़की मम्मी के बलाई थी बाटा। आज तोरे लगन का ना हम सामत ही ले आई थी बाटा, रुकी जाओ। अरे मेरी बहू, कहाँ जा रही हो तुम? इधर आओ, मेरे पास आओ। उन्हें कुछ नहीं हुआ है, तुम्हारे ससुर को कुछ नहीं हुआ है, बस थोड़ा सा चक्कर आ रहा था, इसीलिए मेरी छोटी बहन ने उनको संभाल रखा है। हाँ, हमार पतुआ रानी, संभाल रखे हैं तोरे ससुरी का। हे आवा, हे आवा, तनिक भर पकड़ा, बहुत वजन है तोहर ससुर। ए दीदी, दीदी रे, मार झपट्टा युग बेहोश कर, मार झपट्टा, बेहोश ना कर पाता, मुँह दबा के लेके चल, जहाँ बिरंदर का रखा जाए, वहीं हथवा गोड़वा बांध के मुँह कपड़ा ठूस के इहू के रख दिया जावा चाहिए। पकड़ जा दीदी, पकड़ी नहीं तो हमन का भंडा फोड़ दी। इतना हमरे बिकड़म बिकड़म कई के इतना कुल खेले रचे हैं तो अपन खेला बर्बाद हुआ है ना दिया पाए। नाही, नाही, हम जानी थे तोरे लोग कितनी बड़ी नागिनी हो। हाँ, बिसैया लोग है, नगिनिया लोग है, जारू गलत रहती है मुँह से। हमरे बिरंदर काका के संगरिया का करे चाहत है तोरे लोग? बोलाई का दादी का? बोलाई दा। अरे मेरी बहू रानी, तुम्हें इतना कष्ट काटने की जरूरत नहीं है। बहू, चलो, चलो, हम तुम्हें ना जन्नत और स्वर्ग का नजारा दिखा कर लाते हैं। चलो बहू रानी। सौतेली ही सही, सास तो है ना हम तुम्हारी। हाँ, हम मदर इन लॉ हैं तुम्हारी। चलो चलो मेरी डॉटर इन लॉ, मैं तुमको जन्नत का सैर कराती हूँ। ए दीदी, जन्नत जहन्नम देखावे के बाद में वादा किहे। चली लइका पहिले, चली। दीदी रे, लइका चलबे नाहीं त जानी जाए, आज हमन का भंडा फूटी जाई, हमरन का किए करावे पे पानी फिरी जाई रे दीदी। का तू खाती रहत हो बीरेंद्र जी? एतना वजन तू काहे बाटे? सिंगल पसुली त हम बाटेन, हमार हड्डी वड्डी छटकी जाई तुहें घिर्रावत घिर्रावत। ए दीदी, दीदी रे, कैसा कैसा हम इतना घिर्रा के लइके जाइत बाटे, वहू के लइके आ, जल्दी से लइके आए, भागे ना दिया रे दीदी, तोरे ऊपर हमन का किया करावा प्लान, तोरे ऊपर छोड़ दिहा बाटेनी। अब तोरे ऊपर बाटे, ते पूरा होए देबे या नाहीं रे दीदी? टेंशन not मेरी छोटी, मैं इसे कहीं जाने नहीं दूंगी। ओ फुरगुद्दी, फुरगुद्दी, मेरी प्यारी सी बहू रानी, चलो। हाँ हाँ, मानती हूँ तुम मुझे कोस रही होगी, गाली भी दे रही होगी, और तो और अपनी बड़की मम्मी, अपनी दखिनाहा काकी, अपनी दादी, सबसे बताने का भी तुम्हारा मन हो रहा होगा, लेकिन जो हम दोनों बहनें ठानती हैं ना, वो करके मानती हैं। तो तुम ज्यादा कोशिश मत करो बहू रानी, कुछ नहीं कर पाओगी। और वैसे भी हम तुम्हारी सासू अम्मा हैं ना, तो अपने बड़ों की बात माननी चाहिए। कुछ भी करेंगे, तुम्हारे भले के लिए करेंगे। अब का करी बहिनी लोग, भैया लोग, मुँह दबाए बाटी हमारी, मुँह दबाए बाटी, लेकिन कैसो ना कैसो हम्मे बचावे के है सबका, कैसो ना कैसो एकरे जाली से सबका छुटकारा दिलावे के बाटे, लेकिन अब का करी हम? इहे एतने बाती खातिर तू वृद्धाश्रम जाए का प्लानिंग कैले रही, नहीं बुढ़ऊ टूढ़ऊ? आय? मने घर हुए, अब घर हुए त मनई लड़बे करिहें, बोलबे करिहें, ऊंच नीच होते रहत बाटे। तनिक भर कहिका, तनिक भर सुनिका, कैसा न कैसा मैनेज करे के चाही। लेकिन तू मैनेज करे के जगहिया पे उड़हर के जाए के चाहती हो। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, तू उड़हर के चला जाओ, तू चला जाओ। ऐसा ना बोलो, नहीं जान जाए। अब्बे हम गरियाए देब तुहू का, तोहरे बाप माई के सबका जान जाए, तोहरे साथ खानदानी का गरियाई। हाँ, टेपा तो तू ठउए के हयू, तबे तो गंगाराम संभारी नाई पाए, हमरे गटई में बान्हि गए तुहैं। चलो, तुहैं मनबढ़ किहे बाटेन हम ठउए से, तो सुधारे के भी हमरे काम हुए। देखो, हमारी प्यारी मेहरारू, हमार अर्धांगिनी, हमार पत्नी, हमार धनिया, हमारी बात ध्यान से सुनो। अब होई गई हू तू पुरनिया, तब पुरनिया जब तू होई गई हयू, तो तनिक भर खर ख्याल करो अपने बुढ़ापा के, जानियो। अगर आज यस पतोहियन के सथवा यस करत हौ, बिहान के जब हाथ गोड़ काम नाई करी, तब किया होई तोहार, किया होई? बतिया तो तोहरे बाटे ठीक बनवारी के पापा, लेकिन कबो कबो बिटिया के पतोह के चक्कर में आई के हम ई भुलाई जाइत है कि बुढ़ापा में हमार का होई। हाँ। हाँ, तो आज का भुलाई जाओ, हाथ गोड़ सही सलामत ही बाटे, काम करत है। चलो, अब बिहान का होई, का होई, जब खटिया पकड़ लियबू, किया करी सेवा पानी? अच्छा ठीक बाटे, अब लेक्चर ही ना दियो, लेक्चर ही ना दियो, हम नाई जाबे कहूँ वृद्धाश्रम वाश्रम, जानियो। हाँ, नहीं तो एतना कुल धन दौलत हमरे, घर दुआर हमरे, जमीन हमरे, खेत बारी हमरे, ई कुल छोड़ के जाबे त के राज ली, के पाट ली? वह पतोहिए, वह बेटा, वह हमार ली हैं। तो तनिक भर और जितना जिंदगी बाटे हम जी हुई ली, फिर ओके बाद लिए सब जने आपने आपने। अच्छा है, हमारी मेहरारू समझदारी हैं, एक बेरी समझावे तो मानी जाती हैं। ए हमारी मेहरारू। हाँ, हमरे बनवारी का पापा। चला अब खबवा त खाई लिया, देखा पतोहिया कितने प्यार से रखे आई। लेकिन उ खबा तुहे खाती लाई, हम खाती नाई लाई है, जाने। ए बाबूजी, ए सासू अम्मा, खाली एक्के जने खाती नाई खबवा लाई रहन। अब एक्के हाथ गोड़ बाटे हमरे एक्के, माने कि एक मनई है तो चार हाथ गोड़ रही, एक्के दाई में एक्के चीज लाए पइबे, तो एक जने के ले रहन, एक जने के रहन आना। हे पतोह रानी, हमें त लागी तू हमें खबवे नहीं देबू। जैसे घुघटाही रिसिया के हर बार भागत है भूखे हई, वैसे तोहरे लोग हमहू समझ लिया हुअबू कि बूढ़क नाते कुल भा बाटा त बूढ़क भूखे राखा। अरे हमरे दखिनाही का टेंशन ना ले सासू अम्मा, हमरे मनाई लेब अपने दखिनाही के। वैसे भी हमार दखिनाही के बेरिया बरुआई देबे त मानी जाई, वैसे पिघली जाई। लिया बाबू, गुस्सा त्याग दिया, आ चलो खाब खावा जावा जाए। जानियो, हमें जल्दी खाए के बाटे, भागे के बाटे, भागे के। ढेर टाइम यहाँ रुके नाई पइबे हमें। ये भतारी काटिनी, डरवाई दी हो बनवारी के पापा, डरवाई दी हमें। हाँ नहीं तो। ए हमार सासू मम्मी जी, ओ हमार सासू मम्मी जी, सासू मम्मी जी, बीरेंद्र को बचा लो, बचा लो सासू मम्मी जी। हमार सासू अम्मा, हमार सासू अम्मा, ए सासू अम्मा, तुम्हें मालूम बाटे, मालूम बाटे, बीरेंद्र जी का का भय? बीरेंद्र जी गिरे, कोमा मा चला गए, कोमा मा। अरे हमार दादाई। ए, का बकवास करत हौ रे तन्हरे, का बकवास करत हौ, हैं? भाग, भाग, चली जाओ ना, मार देबा, मरी जाबू, अब ओराई जाबू, मरी जाबू। बाबूजी, मालूम बाटा, मर जाब तो ओराई जाब दुनिया से हमेशा हमेशा के लिए। अयोध्या पहुँचाई देब तोहरे लोग। लेकिन बाबूजी, हम एतना कहे चाहित बाटे तुमसे कि जवन हमहू हमार बहिनिया कहित बाटे ना, सच बाटे, 100% सच बाटे। मने तोहरे दुनो जने से हम झूठ काहे बोलब, काहे झूठ बोलब? ना विश्वास ही पड़त, चला, चला हम देखाई दी। का रे, तोहरे दुनो मिले हमरे पतोहिया के देखे हो, हाँ? फुलगेना के देखे हो तोहरे? अगर देखे हो हमरे फुलगेना के ना, तो बताई दियो, नहीं ती जानी जाई तोहरे लोगन का हम सामत ले आई पाए, हाँ? नहीं तो तबहिन से यरी ती हम मिलत ही नहीं हमार पतोहिया। ओ दखिनहा दीदी, दखिनहा दीदी, हम तुम्हारी पतोहिया का क्या करेंगे, अचार डालेंगे? होगी, कहीं खेल रही होगी, वो भी तो अभी बच्ची है ना, बच्ची। लेकिन भय का बाटे सासू अम्मा, एन्हरे काहे बिलखत हियाँ ऐसा, हाँ? बिलखत हियाँ दादा डरुआई दी, कहन का बात होई के, काहे आए के एन्हरे ऐसे रुआवत गावत बाटी, हाँ नहीं तो। बोलो, बोलो सासू अम्मा का होई के? अरे हमार पतोहिया एन्हरे तो कहते हैं बिरंदर गिर गए हैं, कोमा मा पहुँच गए हैं, हाँ? एन्हरे हॉस्पिटल मा भर्ती कइके आई हैं बिरंदर का। हाँ तो भर्ती कइके आई तो जा खजाना गड़े हुए तो जाके इलाज करावे, का करे के आई हैं ये रुआई गावे, जाती नहीं हो, जाती नहीं। ऐसा ना बोला पतोह रानी, ऐसा ना बोला। हाँ मानित है तोहरे साथ गलत किया है, तू नफरत करती हो वैसे, हमरा नफरत करीती है, लेकिन केहू के मजबूरी के हमरे ना फायदा उठा के नफरत नाई कर सकित। या पतोह रानी, उ कोमा में गए बाटे, कोमा में लागत है ढेर चोट लगा बेचारे का। त देखब त बनत बाटे ना, चला हॉस्पिटल तू चला, बुढ़िया चला, मोटकी पतोहिया चला, ललकी पतोहिया चला, देखी आवा जाए। अगर हमरे बेटवा कुछ नाई भय है, आ कुछ भइबो किया है, वो का तोहरे लोग चोट पहुँचाए होबू या तोहरे लोग मिली जुली होबू, त जान जायू हमरे पतोहिए जानत ही हम केतनी बुरी बाटेनी। तू के देखाई देबा हम केतनी बुरी बाटेनी। हाँ, मांगी के बारी ना निचोहेन, त हमहू गंगाराम का बिटिया रूपमती नाही। ओ सासू मम्मी जी, हम आपसे झूठ क्यों बोलेंगे मम्मी जी, झूठ क्यों बोलेंगे? सासू मम्मी जी, आप हमारी माँ समान हैं। हाँ, बढ़िया बाटे, मस्का ना लगावा हम। अब चलो ई बतावा बिरंदरवा है कहाँ, कौने हॉस्पिटल मा लइके गई है तोरे लोग? एतनी घड़ी मुगीरा हॉस्पिटलवा पहुँचाए आई, हमन का थाहै नाई लाग हो दादा। देखत हो बहिनी लोग, भैया लोग, इनका लोगन का लीला। ये सासू अम्मा, सासू अम्मा, अगर तोहरे बेटवा का चोट लाग है तो देरी ना करो, चल के देखी आवा जाए, चला उठाओ। हाँ पतोह रानी, बुढ़िया चलती है, देखो मोटकी पतोहियो कहती है जाई का। ए हमार दखिनहा पतोह, हमार बिटिया, कही तब बाटे, अगर तू नाई जाबू त गौवा जवरवा वाले इहे कहिहैं, देखा मर्दा बेचारा बीमार बाटे, कोमा मा बाटे, आ मेहररुआ गइबे नाई किहिस। ए बाबूजी, बाबूजी, एतना हमार जियरा जरे, हम नाम देखै जाबै, तुहै लागत बाटे, तोरे लोग जाओ, देख देख आवा, हम तो नाई जाबै देखै। चला हो बूढ़ा, चला। जैसे तू बाटी ठुअसी ना, एक बेरी रिसियाई जाती त माने के नाम नहीं लेती हो, वैसे तोहर पतोहियो बाटी। एक बेरी अगर एन्हन का दिला मा नफरत उतरी गए, त प्यार मोहब्बत जागे वाला नाई बाटा। और नाई त का बुढ़ऊ, तब ई का हमार पतोहिया हमरे त गइबे किया है। ए, कनगुसरऊ लोगे, सुन लियो, हमारी बात कान खोल के सुन लियो। अगर तोहरे लोगन का कौनो चाल चले का मन कहिसी ना, त जान जायो, तोहरे लोगन का गुआड़े में ऐसन मारब, ऐसन मारब कि चले का तोहरे लोगन के भसवटी जवन रा भुलाई जाबू, भुलाए। हे नहीं तब चली ना पैबू त चाल कहाँ से चलबू? ए बसंता, बसंता हा, कही था बाहरे निकरा, जल्दी से बाहरे निकरा। अगर ई बाहरे नाई निकरी त जान जाई तोहर घोड़नसिया में छेद का घिर्राई का बाहरे लाई घिर्राई का। हाँ, चाहे बिल कुआना, चाहे जहाँ घुसर जा, चाहे चूहा के बिल में घुसर जा, उहू से हम घिर्राए लाइब तुहैं, जानियो? हाँ, सही कहते रे पतोहिया। ए बसंतवा, निकर, निकर बाहरे, जल्दी से निकर। आज हमार पतोहिया तोका छोड़ी नाई। ते हमरे संहरिया जवन की है, ससतिया हमार जवन की है, बुढ़ापा में हमार करिया टेढ़ कर दिया है। आज हमार पतोहिया हिसाब ली, हिसाब ली, पूरा हिसाब ली। कही त बाटे, बहरवा चली आवा, नाई जानी जायो। अगर हम आई गयन, त फिर तू ही बुझबू, तोहार माइये दादा बुझिहैं। नाई चली आवा बहरवा। हाँ, कायदे में रहबू त फायदे में रहबू, सबके सीधी बात, हाँ नहीं ताऊ। ए पतोहिया, कहूँ अनरे तोका मारे के प्लानिंग वलानिंग त नाई करती हैं? पतोहिया रे, कही त बाटा है, चल यहाँ से निकल ले, निकल, नाहीं त अब घर भर लपटियाई के हमन का धुआई दीहैं, धुआई। अभागा बूढ़ा टूढ़ा, तू एतना डेराबू? मने पुलिस थाना काहे के लिए बना बाटन? के लोग मारे तो मिलके अब देखा पुलिस थाना हम कई दी। वैसे टेंशन न ले, बड़की जीजी, ललका जीजी, दखिनहा जीजी, नाई मरिहैं हमनी का। हाँ, चंपा बसंती क गारंटी नाई बाटा है, अब बुढ़िया गारंटी नाई बाटा है। कुछ हुआ त बुढ़िया का बिटिया हुआ वनहरिया। डेराइत नाई बाटा है, बल्कि बहुत डेराइत बाटा रे हमारी पतोहिया, बहुत डेराइत बाटा। वनहरे बदर नवे जानत या, केहू के नाई सुनती, केहू के। हमरा नाई सुनती, तोरा नाई सुनती, अपने माई दादा के नाई सुनती। वैसे हमन का काहे सुनी, हमरा तक फिर भी गैर हुई, बाइली हुई। वनहरे जब घर का मनइन का नाई सुनती बात यक्का, तो हमरा दोनों जनी तो कौना खेतक मुरई हुई। लड़े आए बाटू अनहन से लड़े, लड़े आए बाटू कि नाई? लड़े तब आए बाटेन। त सोझ खड़ी होइ जा, सोझ। अगर सोझ खड़ी नाई होबू त अनहरे मार के और करिहैं तो टेढ़ कई दीहैं। हाँ, खाली जीव का जंजाल हमरे हुई। सोझ खड़ी हुआ, सोझ सासू अम्मा। वनहरे अउते नाहीं त हमरे करिहैं के पीछे पड़ी बाटे। अरे, वनहरन के बोलाओ, वनहरन का, वनहरन का बोलाओ, काहे नहीं आवत हैं वनहरे? हे बसंता, बसंता हो, अगर ई नाई आई तो अब्बे तोहरे ससुरारी फोन लगाई के तोहरे लोगन के शिकायत करी तो तोहरे भतारे के लगे फोन लगाई बा, भतारी काटो। नाई निकरी आवा जानियो। कहाँ बाटे रे? कहाँ बाटे रे बसंतिया भतारी काटी? का सासू अम्मा, ई तो खोदे वाला लइका बाटे, खोदे वाला। आज मार के हमन का इज्जत खोद के रख दी। ए सासू अम्मा, का करी, भाग चला जावा जाए? पतोह त हम खातिर तू इंसाफ नाई मांगबू ना, कौना बात नाई ना मांगो। चला, चला भाग चला जावा जाए, डराई जाओ, डराई यहाँ बसंतिया से, अकेले त बाटे। तोहरे इतना जिगरा नाई है कि ऐसे अकेले लड़ी सको। ऐसा बात ही नाई है सासू अम्मा, इनका दुई खानदानी से हम अकेले लड़ सकित बाटे। हे सासू अम्मा, हम्मे चैलेंज ना करव, हमरे जिगरक चैलेंज ना करव, नहीं ती जान जाइए इन्हन के साथे साथे तू धोई देबे अच्छे से। हाँ, सोझ कई देबे मार के तोर करिया आए। का हुआ हो? हाँ? सास पतोह आए हो हमरे हाथे पिटाए? ज्यादा यहाँ बलबा ठाढ़ी ना कियाऊ। हाँ, करे के होई कारण तो अपने घरे जाए कियाऊ। हमरे घरे कारण वारन नाई चले वाला बाटे। अगर तू कारण करे अइबू त मार कहीं सुताई ना दिहन त हमरा नाव चंपा कली या बसंती नाई। का भय रे बसंतवा? का भय? आ? कौने बात इत्ता फटियानी बाटे? तनिक हट अगवा से हट, हमहू देखी का भय। तोहरे लोग चाहे एक जनी रहव आ चाहे चार जनी रहव, हम केहू का नाई डराइती बाटा, केहू से नाई डराइती बाटा, जानी? आज मारब, आ जरूरी मारब। हमरे बुढ़िया के ना मार के तोहरे लोग नीक नाई किया बाटी। लायक है तोहार बूढ़ा टूढ़ा, लायक ही है। हाँ, आवत ही हमरे घरे कलेश करती रहती हैं और कहती हैं, "हमें मारी सब बसंतिया, जाके तीन पाँच करबो की हैं, चढ़ाई बिढ़ाई अपने पतोहिया के।" आई बूढ़ा टूढ़ा आयु, आई ही तू आज, आज हमरे हाथ में देखत है फरुहा बाटे, यही से मारी का तुहे नचाई देबे, नचाए आज हम। चार घुमड़ैया खाबू, जौन बुढ़ापा में झगड़ा लगाओ तू पीछे नहीं हटती हूँ ना चुगलिया हो। चुगलखोर कहूँ का बूढ़ा टूढ़ा। हे पतोह रानी, कही त बाटा, ई चैलेंज करत है, चैलेंज। आज एका छोड़े ना, आज एका अगर छोड़ देबू, तो हमन के स्वाभिमान जवानी बाटे, अभिमान जवानी बाटे, हमरे कहूँ कि ना रही जाब, मिट्टी में मिल जाई हमन का इज्जत। यही के नाते आज एन्हन का मरबू, तब हमन का इज्जत बढ़ी गांव समाज में, नहीं तो हमरे कहूँ कि ना रही जाब, बर्बाद हो जाब, बर्बाद। टेंशन ना लिया सासू अम्मा, आज इनका दोनों जनी का ना हम बघार के रख देब इज्जतिया। आज मार का भुगुन उगुन ना फोड़े न, त हमहू चटकीला नाही। हाँ, त कान खोल के सुन लियो, अगर आज हमरे तुम्हें मार का चटक मटक ना कई दिहन, त हमरन के नाम चंपा या बसंती नहीं। जानती हो, गंगाराम के नतनी हुई, आ मुनीराम के बिटिया हुई, रूपमती के बिटिया हुई, धिया हुई, धिया। आज मारी मार तोहरे लोगन का मुहारप जलाई देबा हम दिया। रुक जा बसंत, रुक जा, चंपा कलिया के बाद तोहरा वसरी वाई तोहरे। तू टेंशन लिहाव ना, लिहाव ना टेंशन। तू है मारी दिया भाई, आज हम तोहर खोपड़ी फूटी जाई। हैं, नहीं तो, हाँ? मने दिया खाओ, ले हाल दिया खाओ। लड़े कदम तक तो चूटी से नहीं रखती हैं, आई कन के लोग हाथी से बाजती हैं, हाथी से। या पतोहिया, पतोहिया रे, हमार टेंशन ना ले, चाहे हमार कपार फूटी जाए, पूरा खून बही जाए पूरा, लेकिन आज दूनो मिलन का सबक सिखाए। ये नरे दूनो मिले बहुत ही मन बड़ भय बाटी, यतनी मन बड़ त हम कौनो मेहरारू के नहीं देखे हैं यानी गाँव अंदर। बसंतव तो नीक किहे नाई हा तनिकव। हमरे सासू अम्मा के पहिले तू मारे रहियो, आ फिरउ मारियो है। तुहैं का लागत या तुहैं तने आसानी से हमरे जाई दिया बाय? नाही, तू सपना देखो सपना। हाँ, आज एतना मारब, एतना मारब दोनों बहिनी का कि माई दादा तोहार भाई भौजाई बचाए नाहीं पइहैं। हाँ, अच्छा, हम नाहीं नीक कियान, तू हमरे मोहारा द्वारा पे आई का बेइज्जती हमन का करवावती हो, तू नीक करत हो, नीक करत हो। आज हम तुहैं मारब, तोहरे सास का तो मार के लुढ़काई दिया हन, अब की तोहार वसरी हुआ चटकीलो मटकीलो। आज ही मारब मटक मटक के चलबू, मटक मटक के। हाँ, तू हल्कम लइ लिहू, हल्कम, हाँ? बसंता के कम्मे आंक लिहू लागती है। हाँ, तो फिर रोयब ना, रोयब ना, आज हम तोहरे लोगन का बहुत मारे मारब। आज तोहरे लोगन का माई दादा बचइहैं नाहीं। बादी में ना धोते उठा उठा भागे, ओ चटकीली मारिस, चटकीली मारिस। हाँ, फिर जाके शिकायत करो अपने भौजाई लोगन से। तू टेंशन ना लियो, तोहारी हमारे मामला निपट जाई, हमरे भौजाइन कहीं आवे के जरूरत नाहीं पड़ी, जरूरत। हाँ, हमरे भौजाई लोगे ना तुहसे नाहीं निपटिहैं, खाली हमरे तुहसे निपटब। एतना मारब, एतना मारब कि तोहारी आज दिया हम सारब। आज के बचाई तुहैं? तबई तब तोहरे लोगन का ससुररिया से बइलाई गा बाटे, तबई तब बइलाई गा बाटे। मन बड़ैया एतना नाई ससुररिया वाले झेल पावत हैं तोहरे लोगन का। मन बड़े जवानी बाटी एतना, एतना। हे भगवान, अच्छा भय, अच्छा भय इन्हन का घरे उजाड़ा। चंपकलिया, बसंतिया, यहाँ का करत है दोनों मिले रे? आ ये कौन मेर मेर का ठाढ़ बाटे? अरे हमार ददई हो ददई, लागत है बहिनी लोग, भैया लोग, केहू से अंधरा झगड़ा करत हैं, झगड़ा लड़त हैं केहू से। तबई त हम कही, तबई कही के अनहरे का करती हैं। या चटकीला, मने हमार बहिनिया ना समझ बाटी, ई जानत ही हऊ, तू तो समझदार बाटू, गाँव के पतुआ हुआ। ऐसा करबू, ऐसे चाहे जैसे आके लड़बू, चाहे जेकरे मोहारा दुआरा पे। हे बड़े जने, अपने बहिन के तो समझाए नहीं पावत हो, हमरे सास के देखत हो, सासत किए हैं, देखत हो, हमरे ससुइया के नहीं देखत हो, कौन कौन मेर का हलतिया किए हैं। खाली अपने बहिनिन के लिए आए है तू हमन से दया का भीख मांगे, दया का। नाही, हम तुमसे दया का भीख नाई मांगे आए हन, लेकिन जौनी मेर का हमरे बहिनिन का हरकतिया है ना, अब्बा कुछ टाइम बाद तू दया का भीख मंगबू। यही के नाते कही थी है, अबहिन सौकेर बट्टा, चली जाओ, चली जाओ, हम जानी थे कितनी मन बढ़ाई हमार बहिनी है। हाँ, त कान खोल के सुनी लिया, तोहर बहिनिया मन बढ़ी है ना, त मन बढ़ैया खाली तोहरे घर तक सीमित बाटे। बहरवा के मनैयन पे ना मन बढ़ैया इनके लोगन का चले वाला नाई है। यही के नाते हम आज इनके लोगन के ऐसन सबक सिखाइब, ऐसन सबक सिखाइब कि इनके लोगन के मार हम गिराइब। भले भले दू दो जनी है त का भाई, आज हम देखाइब कि चटकीला ऐसे नाई है टिड्डही, लेकिन जांगर बहुत बाटा यानी। त हमन के का पता, दुबर समझ के त कमजोर समझ लिया है। अरे हम भले मोटका अपने भौजी केतना मोटी नाई है यानी, लेकिन उनके केतना तकतिया हमरे बाटे। का सोचती हो जीजी, का सोचती हो? चला जावा जाए का वनन के लगा? लेकिन बड़ा गुस्सा में लागत है नरिया। अब्बे हमरे जावा जाए, मारी का हमरहिन का ना सुताई दिया वहीं। अरे यहाँ डहिनियन का कौनो भरोसा नाई बाटा बहिनी। ये ललकना देखत ये चटकीला के बूढ़ा का मार दिया ढल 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 ढल, खुनवा निकरत बाटा मुड़वा से। बहत है बेचारा का। ए जीजी, बड़े जने तो आके ये ठाड़े बाटे, छोड़ावत ही नाई, अपने बहिनियन के रोकत ही नाई है। इनका बहिनिया कौन नीक काम करती है? हैं? रोके के नाई चाही, ई मेर का भाई हुए चाही दादा। अरे हमार ददई हो ददई, उहार दखिनैया हमन से रिसियानी है, यार हरियन ठंडा होती है, उहार वहाँ पीछे आके ठड़ा है, ठड़ा। ठड़ा नाई है हमार जीजी, कहूँ बर्फ वाली चीज नाई है। हाँ, मानी थे ठंडी मौसम चलत है, लेकिन जीजी, वन्हा कह दिया कि दूरे हो जाए, दूरे नहीं, बसंतिया मार दी ना, तो जहाँ ठाड़े हैं, ठाड़ी खड़ा है, वहीं अब सुती जाई है। अब नाक बनी के ना चिपटा हो जाए। नीक किहे, हे अम्मा, नीक किहे तैं आई गए। मने देखत है, अनेरे कस लड़ती हैं, जुझान करती हैं। आय अम्मा, मने टाइम टेबल होत है लड़ाई करे का है कि ऐसे लड़े के चाही अकसी मादी कबो। हाँ, हाँ, हमारी बेटा, तुहू बहुत समझदार बाटे हो। मुहूर्त निकारे के चाही पहिले लड़े कब है नहीं, दिन ठिकाना धरे के चाही कि लड़े कब बाटे। अरे तू बाटे हो, ये नहीं तो सुपटाऊ, हले चाहिया पी ले चाहिया। नाही, नाही, हम चहिया पियब नाही, हमें मालूम बाटे। चहिया बनाए बाटी छोटकनी, आउ दखिनैया होइगा बाटी गुस्सा, त चहिया का दिहा बाटी तोर लोग रुपया। अब कहत यह चहिया फेंक ना जाए, यही के नाते लाई है तू हमें दिया। हाँ, बाद में दखिनैया आए, हमरो कपार नीचू है, कलुआ आए, हम गरियावे। इतना दूर के ना सोचाओ। अरे, हमरे तो भाग्यशाली रहन कि बच गए दखिनैया के गुस्सा से। अबहिन देखाए नाई बाटी गुस्सावा, पता नाई शांत होई गई, हमन के माफ कीस कि नाई, लेकिन हई नाई है। हले तो चहिया पी ले चुपाई मार के, देखत नाई ही। कही त बाटा अम्मा बा, कौनो खाते छटक का मुंगरा या तब बैठ आवा, तब मार दी हमन के थुथुन उथुन फूट फाटी जाई, जानी जाई आओ। यही के नाते कही थे तू चली जा, चली जा, कमजोर पसली बाटियो, टूटी जाई हड्डी वड्डी तोहार। अरे बाप रे बाप, कहती रहे हम कमजोर पसली के बाटेन, टूटी जाई हमारी हड्डी। लियो, पाई गयो ना, चाटे भरे पाई गयो ना। हाँ, कि त हमार हड्डी पसली टूटे कहती रहिन, कि त नहीं के फूट गए थूथूनी। ए जीजी, जीजी हो, का होई, का होई जीजी? एक ना एक मनई त आज सामत या बाटा। हम तो देखही नहीं चाहित, अब देख अपने बड़े जने का थुथुन फराई नीन है, आँख वाँख करियाई गए। चल यहाँ से भाग चला जावा जाए, नहीं छटक के आए हमन के लागी, तबहिन हमन के दुद्दू दाई थुथुन फूटा रहा, फिर से फूटी जाई। ए जीजी, हमरे याद बाटे तू हमरे ऊपर धाई से कूद गई, हमार थुथुन फूटा रहा, तो आपन थोबड़ा फिर से नहीं हम कुटवावे फरुआवे चाहित हमार जीजी। चलो यहाँ से चलो, नहीं तो फिर से उहे होई जाई का। चला जीजी चलो, नहीं जानत ही नहीं बाटियो, जतने जतने ठाड़ी रहबू उतने मौत का साया हमन का सरिया मंडराई, हमन का छोड़ के ना कहूँ नहीं जाई हमार जीजी। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर में होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब जवन प्यारा प्यारा कमेंट करत हो कमेंट बॉक्स में, आप सबके नाम हमार मोटकी पतोहिया बोले जाती बाटी। तो सुनो ध्यान से अपन अपन नाम, ठीक ही है? हे मोटकी पतोहिया, बैठी जा, बैठी जा, अब बोल ढारी न हुआ। नहीं सासू अम्मा, तू शुरू करा, हम खड़े खड़े बोलब, हम चाय पीते, चाय का मजा खड़े खड़े आवत है। बोला सासू अम्मा, तू न हुआ पहले। आरती जी, आपके शुक्रिया। अलका चौबे जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। रूबी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। सुग्रीव मौर्य जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। बालकेश जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। Thank you, thank you. Javed जी, आपके भी शुक्रिया। सुमित चौहान जी, आपके धन्यवाद। मीरा देवी जी, आपके शुक्रिया। मोहम्मद आलम जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके धन्यवाद। जिया जी, आपके भी शुक्रिया। आशु सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। राम कुमार जी, आपके धन्यवाद। सरिता जी, आपके शुक्रिया। तस्लीम आरिफ जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, इतने कमेंट रहा जौन हमार बड़की जीजी बोल दिया बाटी वीडियो में, तो आप सबसे यह कही जाई, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट कर दिया जावा जाई, और हाँ, चैनल के भी सब्सक्राइब कर दिया जावा जाई, वीडियो के भी लाइक कर दिया जावा जाई, और जौन घंटवा बाटे बेल आइकन, उहो प्रेस कर दिया जावा जाई, ठीक है? अब वीडियो के शेयर करब बिल्कुल ना भुलावा जाई। और हाँ, प्यारा प्यारा कमेंट करा जावा जाए। आप सबके बड़की जीजी, आप सबके प्यारा प्यारा कमेंट के हमेशा वेट करत रहत ही, तो आपन ने कमेंट जौन है तो प्यारा प्यारा कमेंट कर दिया करो। हाँ, हाँ, बाबू लोग, भैया लोग, बहिनी लोग, कह दिया करो, एक ठो प्यारा प्यारा कह दिया करो कमेंट। वैसे भी मोटकनो सतियारे रहती हैं। हाँ, खाबे ऐसा ही हमसे बनवावती हैं। वो ललकी देख नहीं है, बनावती हैं, लेकिन ये मोटका कुछ नहीं करती हैं, कुछ। हाँ, देखत होबा आप सब वीडियो मा। ठीक बाटे, तब बहिनी लोग, भैया लोग, जौन मोटकी पतोहिया कहे है, तवन कह दिया, ठीक है? कमेंट कह दिया प्यारा प्यारा। हमरे घर में 72 लोग तो हैं खाना बनवैया, कौनो जरूरी है रोज हमार पतोहिया बनावे? देख ले बहिनी लोग, भैया लोग, मोटकी पतोहिया केतना मोहाई जात बाटे, हमन के नहीं मोहाती बूढ़ा। हे बहिनी लोग, भैया लोग, अरे जुल्फा बतिया ना सुनाओ, या जुल्फा हो, जुल्फा हो, या नहीं केतना लाड प्यार कर दिया ना, या नहीं तब कमिया रहत बाटे। हाँ, नहीं तो इनका जुल्फी उखाड़ के मारा, कुछ ना कराए।